झार बबुरहिया अनार कहाँ पाई हो, झार बबुरहिया अनार कहाँ पाई हो। सास मंगई लड्डू, ननद मांगई बरफी, सास मंगई लड्डू, ननद मांगई बरफी, बलम मांगई पेड़ा खरीदे कहाँ जाई हो, झार बबुरहिया अनार कहाँ पाई हो, झार बबुरहिया अनार कहाँ पाई हो, झार बबुरहिया अनार कहाँ पाई हो। सास मंगई लहंगा, ननद मांगई चूनर, सास मंगई लहंगा, ननद मांगई चूनर, बलम मांगई बुसट सिलावै कहाँ जाई हो, झार बबुरहिया अनार कहाँ पाई हो, झार बबुरहिया अनार कहाँ पाई हो, झार बबुरहिया अनार कहाँ पाई हो। सास मंगई गद्दा, ननद मांगई तकिया, सास मंगई गद्दा, ननद मांगई तकिया, बलम मांगई सेजिया सुतावै कहाँ जाई हो, झार बबुरहिया अनार कहाँ पाई हो, झार बबुरहिया अनार कहाँ पाई हो। अरे भइया बहिनी हरो, सबसे नमस्ते। हमार गौनैया नीक लाग होए भइया बहिनी हरो, त लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर से जरूर कइ दिया जाया। और हाँ भइया बहिनी हरो, 2 दिन से वीडियो ना बनावे पावत रहेन, हमार तबीयत सही ना रही भइया बहिनी हरो, यही के ताईं वीडियो ना डाल पाएन, ना बनाए पाएन। ओकरी ताईं सॉरी भइया बहिनी हरो, काहे तबीयत सही ना रही, यही ताईं एको वीडियो आप सबके पास ना पहुँचाए पाएन 2 दिन से। लेकिन अब तबीयत सही होइ गया भइया बहिनी हरो, फिर वीडियो आप सबके पास डेली पहुँचत रहे। आप सबे हमरे वीडियो का आनंद उठावत रहें, लाइक, सब्सक्राइब, सपोर्ट और शेयर, प्यार दुलार दिए, बस यही चाहिए भइया बहिनी हरो। दिल दीवाना बिन सजना के माने ना, ये पगला है समझाने से समझे ना, ये पगला है समझाने से समझे ना। का रे कलुआ, काहे के हियाँ गौनई गावत ह जौन, हाथ डोलावत चला आया दहिजरऊ, एक आध लोटा पानी नाहीं लाए पाया? अरे बड़की अम्मा, का बताई हम, बताई के आई रही हूँ कि कल्लू आया गोरुअन तो पानी लेहे आया। देखत यह बहिनी है कलुआ के, ये खान के घाम परत है बहिनी, जे गोरू बछरू बहिनी चरावे गा है सुबेरे से, और जे घरे से आवत है बहिनी, एक आध लोटा पानी लेके आवे के चाही कि नाहीं बतावा? ए दहिजरऊ बतावत है, बताई रही हूँ, बतावे वाली चीज है। अब का करी बड़की अम्मा, बताए रहबे न भई। अब हमरे गुस्सा न लगवाया कल्लू, बताई देत ही। मारे पियास के हमार जीव निकरत है, तौने तो देश का कानून करता है। अरे मोरी माई, आई हो मोरी मैया, मारी डाइस हमका। अरे कलुआ, कुछ सुनिस तैं? नाही तो बड़की अम्मा, हम तो कुछ ना सुने। अरे नाही रे कलुआ, वही वरिया केहू चिल्लात रहा है। अरे बड़की अम्मा, केहू चिल्लात उल्लात नाही ना, तोय भरम आए। आई हो मोरी मैया, अखियो फुअरी डाइस रे दादा। ए बड़की अम्मा। अरे का हुआ रे कलुआ, का हुआ है? अरे बड़की अम्मा, सही कहत या, वही वरिया केहू चिल्लात है। अरे बड़की अम्मा, हमरे तो बड़ी डर लागत है। अरे चुप रहो रे दहिजरा, चुप रहो। डरिया तो हमरे लागत है रे कलुआ, लेकिन देखा के तो परबे करे, के आ चिल्लात है। अरे मोरी मैया। अरे बड़की अम्मा, चला भाग चला जाए, भाग चला जाए। देखत या, इतना घना जंगल है बड़की अम्मा, नहीं तो भूत ऊत होए। चला भाग चला जाए बड़की अम्मा, ये छोड़ दिया गोरू बछरू, चला भाग चला जाए। अरे चुप रहो रे कलुआ, चुप रहो। अरे मोरी मैया। अरे कलुआ, पिछवा देख, अपने पिछवा घूम तो। अरे बड़की अम्मा, का डरवावत है बड़की अम्मा हमका? भूत ऊत है हमरे पिछवा का? जाता ही भाग जा बड़की अम्मा। अरे ताले का गड़ऊ, दहिजरऊ, घूम के देखबे तो दखिनाही है, दखिनाही, भूत ना है। अरे बड़की अम्मा, का कहत यहाँ? अरे सही कहत ही, देख तो। अरे बड़की अम्मा, इनका दखिनहा चाची का का होइगा दादा? अब का बताई रे कलुआ, का होइगा दखिनाही का? आई हो मोरी मैया, अरे मारत मारत मारी डाइस रे। अरे दखिनहा बहिनी, का भवा दादा तुमका? अबहीं सबेरवा हम गोरुअन लइके आएन चरावे, तब तो ठीक ठीक रहू, हंसत रहू मार। का होई गवा दादा तुमका? एतनी चोट लाग है, का भा रे दखिनाही, बताओ तो। अरे बड़की जिज्जी, अब का बताई बड़की जिज्जी तुमसे। अरे दखिनहा, बतउबू न त कैसे जानब दादा? यस तोहार ई हाल के किहिस मोरी मैया, ओकर दरिया के नाई लाग, बतावा। अरे बड़की जिज्जी, काउ बताई बड़की जिज्जी। देखत यह बहिनी, इनसे सीधे सीधे हम पूछत ही। बतावत ही नाइन भतार काटो। यही से बहिनी हमरे गुस्सा लाग जात है। अरे बड़की जिज्जी, गुस्सा न, बतावत ही। अरे कुछ बोलबू कि कहबे करबू बतावत ही, बतावत ही? आई रहन भैंसिया के ताई चरी काटे। अरे बड़की जिज्जी, चरियवा काट लेहन, लइके जात रहन है वही सुखवा के बगियवा मा। अरे बड़ा बड़ा अमवा पाक रहा है पियर पियर। अरे हमरे बड़ी लालच लाग बड़की जिज्जी देख के। अब काउ बताई बड़की जिज्जी, दुइये आम तूरे रहन, राम धे कहत ही। अरे दखिनहा, पेड़वा पे चढ़ गए रहे का? गिर परी हिस का वही पेड़वा पर से? अरे बड़की जिज्जी, जिन पूछा बड़की जिज्जी, उहे दुइये अमवा तूरे रहन है। अरे बड़की जिज्जी, जैसे उठावे जात रहन, सुखवा के मेहररुआ आइ गए भतार काटी। अरे बड़की जिज्जी, अस मारिस हमका भतार काटी कि ओकरे दरिया के नाय लाग बड़की जिज्जी, मारी डारिस भतरा काटी हमका। आई हो मोरी मैया, उनके भतार काटो की मजाल, हैं? आमे के ताई, खानी पीनी चीजी के ताई हाथ उठाई भतार काटो, खानी पीनी चीजी के ताई। उनके ये शरम नाय लाग, बड़ी आम वाली भया है। बतावा बहिनी, सुखवा के मेहरारू गलती केहे है कि नाय केहे है? खानी पीनी चीज ये बहिनी, हैं? एकरी ताई केहू मारत है? अरे मुँह से रोक देहे होती। लेकिन अब हमारा दिमाग खराब होइ गया है। अरे दखिनहा, चिंता ना करा, उनका भतार काटो का बताउब, टेंशन न लिया तू। अरे बड़की जिज्जी, जहाँ जहाँ मारे है भतरा काटी, बहुत पिरात है। अब पिराए तो हइये दखिनहा बहिनी, अब का बताई हम, हम रहेन नाय मौके पे, नाहीं तो उनका भतार काटो के बताइत हम। हाँ, हाँ, बड़की अम्मा, बहुत गलत किहे हैं वे, जौन दखिनहा चाची के मारे हैं। बताओ, यही मेर मारे हैं, दखिनहा चाची के अखियो फूटे से नाय डरानी वे। अरे का डराए हो? ओका मारो मार, मारो मार लाग रहा। एक ठो किसुली के ताए, आमे के ताए, यस वे हम कही थी, ललचही बाटी। ए बड़की जिज्जी, काउ बताई? अरे दखिनहा बहिनी, तू कल्लू के साथे घरे जा, अब्बे उनसे भतार काटो से हम मिलके आई थी, जौन मारे बाटी बेदरिया की गिनाए। हे कल्लू, अपने दखिनहा चाची घरे लइके जा, वहीं गाय ही चरिहें, और जात ही उनसे अब्बे हम निपट के आई थी। दुई आमे के ताई जौन मारे बाटी, ना 10 आम तूर के लइके आए, उनके भतार काटो के बताई। दखिनाही बेचारी का कमजोर जान के दूबर पातर धई के मारी, बेदरिया के किनारे भैंसियऊ मोटकऊ। जा रे दखिनाही जा, कलुआ के साथे। अरे बड़की जिज्जी, जात ही बड़की जिज्जी। हे कलुआ, सुन त। का है बड़की अम्मा? आ ललकी के कहि देहे कि हरदी दूध गरमाए के दइ देइहैं का दखिनाही का। ठीक है बड़की अम्मा, ठीक है, कहि देबे। जा, जा, अब हम जात ही, उनके बताई थी।